क्या आवत है? अरे, अरे, रुको, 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 रुको भैया। पालागी काका। अरे, खुश रहो, जुग जुग जियो, हाँ, जुग जुग जियो। और बताओ, हाल चाल ठीक ठाक रहे हो? हाँ, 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 सब बढ़िया, सब बढ़िया। आपन बतावा जाए काका, आप ठीक ठाक हो? हाँ, हमार सब ठीक है, सब ठीक है भैया। बप्पा के मानो तबीयत खराब रही, तो आए फोन किहिन, कहेन चला आओ भैया। तबीयत तोहरा बप्पा के सही रही, ठीक रहत ही हो। हाँ, बड़ा गड़बड़ रहत ही तोहरा बप्पा के तबीयत भैया। का हाल है खबरी लाल काका के, ठीक ठाक हैं? खूब ठीक है, मजा में है खबरी लाल। वो लुधियाना में हियाँ नाहीं है। अच्छा। तनी तनी बात में तोहरे बाप फोनो कइ दियत है, फट से चल दियत हो। कौन में नौकरी चाकरी करत हो दादा? अरे अब काका का करीत है, बस कौनो मेर के। हे, अबहीं तो इन्हें नठाई ना। दिल्ली में कौन नौकरी करत हो? एक ठो दुकानी पर काम करीत है। दुकानी पर रहा था? अच्छा, अच्छा। कुछ मिल जात है? चार पैसा कौनो मेर कमाए लेत है काका, अब ई ना पूछो कि कतरा कमाए लेत है, बस ई है कि खर्चा चलत है। वह साइत हमरा बाती बहुत बुरा मानत रहो, जौना साइत तू दौड़ लगावत रहो, कहत रहो हम होइ जाब, हम फौज में होइ जाब। ऐसे रहा काका, ऐसे रहा। मेहनत तू ढंग से कइ नहीं पायो, नहीं तू होइ जाते हो। ई तू का दुकानी में नौकरी ना करे के पड़त। आज तू फौज में होते हो भैया, आलस कइ गयो। और कुछ तोहार बाप आलस कइ गयो। पुरान बात का करे खोदत हो, जौन हुए के रहा तौन भवा, वह समय पर तो ऐसे रहा। कहत रहो हम ई कइ डारब, हम ऊ कइ डारब, हाँ, हम अफसर बनबे। कहत रहो नाहीं, कहत रहो, दौड़ लगावत रहो, भयो कुछ नहीं। कहाँ जात हो इधर? अरे हमका ना पूछो कहाँ जाइत है, एरिया जाइत है तई खेत के तरफ झाँक के आई। तो अब्बे आओ द्वारे पर, द्वारे पर आओ। अच्छा चलो, चलो अब्बे आइत है, हाँ। आओ द्वारे पर आओ, हाँ? हाँ, आओ। नहीं, नहीं, चलो द्वारे तू, अब्बे आई वहाँ। अम्मा पाए लगी। खुश रहा भैया जी, नीके रहा, बने रहा भैया। और ठीक है? हाँ, ठीक है। कहाँ बप्पा? बप्पा गए हैं कहूँ घूमे बाजार उजार। घूमे गए हैं? हमका रस्तों में मिलबो नहीं की। तो खूब बैठे हैं चौराहा उराहा। हाँ, हाँ, कहूँ गए होंगे। आओ, ठीक है सब? हाँ, सब ठीक है भैया। बेलवा कहाँ है? कोई बेलवा नहीं रहा। अच्छा, हम लाए थे यार, रखा है। अब तबीयत ठीक रहत ही बप्पा का? हाँ, ठीक रहत ही भैया। हाँ? हाँ, ठीक रहत ही। आओ तो, हाँ। ओ भैया, अरे बच्चा आइ गयो? नहीं, नहीं, ठीक किहो। ये है दिया था, यह का टांगे जलवा बनाया है। पा लगी। जुग जुग जियो भैया हमार, खूब जुग जुग जियो। अरे तुहसे कहा है नाजायज ना चला करो, जब तोहार तबीयत नहीं ठीक है दवाई खाइ लीन करो, आराम करो, तो बिना चले तोहार जीव नहीं मानत है। कहूँ हियाँ कहूँ हुआँ काहे नाजायज चलत है? अरे कहूँ ना आइ गया ना, या सड़किया लगा रहन, हाँ, जाबे रहन चौराहा, सोचा रहा तई दाढ़ी बनवाए आई, हाँ, तो कोई मिला नहीं तो ना आई गया। अम्मा चाय वाय पीना है? कुछो नहीं पीने भैया। वह देखो, का कहा थी, अभी चाय तक नहीं पियो हो। अरे यार, कहा है जो इनका? सवेरा सवेरा चाय पी लेई हम, और चाय पिया 72 रोग है। हाँ, डॉक्टर के जाओ तो कहा था चाय कम पियो, जिंदगी भर चाहवे तो पियन। हाँ, बिना चाय पिए चला गया ना, का करी? हाँ, यहाँ इंतजार करी कि चाय बनाई दिए तब निकली। 8 बजे चूल्हा बरत। अब पुरनिया होत हो, अब शरीर में ऊ ताकत नहीं है जौन हमरे सबके है। खून बनब धीरे धीरे बंद होन जात है, लेकिन तू लापरवाही करत हो और लापरवाही कई के पूरे परिवार का परेशान करत हो और कुछ नहीं करत। दवाई जब तक खाई था तब तक ठीक रही था, और जैसे दवाई का असर खतम होत है भैया, हाँ, पूरे देही में पीरा होए लागत ही और पेट नर रगड़ फूल जात है। हाँ, जो शुरू से तकलीफ रही वह तकलीफ हो जात ही। हाँ। और एक बात बताओ, फोने पर हम यहाँ तक सुने हैं कि तू अम्मा से झगड़ा किया हो, हैं? हाँ, चार पाँच, हैं? झगड़ा बहुत करत। 4-5 दिन होइगा तोहार इनके बोल चाल नहीं है, ई सब का हुआ है बप्पा? हैं? पुरनिया होत हो तू लड़ाई करत हो, झगड़ा करत हो। अरे भैया, हमारे गलती है, हमारे गलती है, बोल चाल हमार नहीं है। हाँ, ये नहीं बोला थी, ये हम तो बोल चाल रखबे करी, ये नहीं बोला चाहत ही। हाँ, हमेशा रिसियान रहा थी, हमेशा फूली रहा थी। इनके मन का हम कुछ किहन नहीं कहते तो जिंदगी में हमारे खातिर कुछ नहीं किहो। हम कुछ नहीं किया तो केकरे बल पर रही है? बताओ, हुआँ परदेस में बैठा हन, हुआँ जब सुनी थे कि तोहरे और अम्मा के बीच में नधा रहत है, रोज संझा सवेरे खाली करखचे किए रहत हो दू जने, तब कतरा सुन के अच्छा लागत है बताओ। दुख होत है बप्पा, दुख होत है। जब देखो तब हमार कमी बतावत है, जब देखो तो खाली हमका लड़े पर बैठी रहत ही। हाँ, तू ई बिगाड़ दिहो बुढ़ऊ, तू ई खराब कर दिहो बुढ़ऊ, तू हमरे खातिर ई नाई किहो बुढ़ऊ, तू हमरे खातिर ऊ नाई किहो बुढ़ऊ, तमाम मेर बतकही करत ही है। हाँ, इनका समझाओ अपने महतारा। अम्मा कई दिन से झगड़ा किया है? 4-5-6 दिन हो गया। 4-5-6 दिन होइ गया, बताओ। इनसे तो कहि दे कि तई भर अतरा के तेल ले लो, हमरे गरम करके मुँह मल दियो हमरे। ना करबै। थकी है, गोड़ हाथ पिरात है, देवघरे जाइत है, सब मेर कहत है। यह देखो, तुहिन आपसई मा बोलचाल नहीं है, आपस में एक दूसरे के लगे नहीं बैठे के राजी हो, आपस में एक दूसरे के ताकब निहारब बंद किया हो, बताओ कौन मेर हो? इनका बोले खातिर हम निकल ही ना जाब, बोले चाहे ना बोले भैया, तू सभे नीक नीक रहो, बोलो चालो बस। का हो, खिलावा? कोई आवत है का? अरे भैया, वो आवत। क्या है? ये का बंद कर दियो। का हो, खिलावन? आइत है, आइत है भाई। हाँ, आइत है। एका बंद कर दियो। आए। अरे हिया आओ, लड़िका तोरे आया है, बरस तो मिले रहा, तो हमसे कहेन कि काका द्वारे प आयो। बैठो, बैठो। हाँ, बैठो। आओ, आओ, बैठो। मुँह बनावत हो जा। अरे बैठे जाइत है, बैठे जाइत है। हाँ। कहाँ रहे हो तू? हाँ? अभी ठीक नहीं हो? तूसे कम से कम 6-7 साल बड़ा हन हम, लेकिन तब्बो तू बहुत ठीक हो, हमसे तो ठीक है हो। हाँ, हाँ। भूख एकदम नहीं लागत ही भाई, पता नहीं काहे। टाइम से खाबे ना करिहो, 2 बजे दिन का खाबो, ओकरे बाद में फिर संझा का 8 बजे तैयार हो जाई, तो 2 बजे जब चापिया हो, तब 8 बजे भूख कहाँ लग जाए? गलत तो करते हैं, लापरवाही भैया करीत है, लापरवाही के कारण तो ये तबीयत खराब है। हाँ। ध्यान राखो आपन। हाँ, ध्यान राखो, नहीं झेल जाबो। हम बताइत है, हम बड़ा ध्यान राखित है। खबरीलाल दुलहिन हमरे सुबेरा 7 ही बजे बनाए डारत ही, घुरावे लागत ही, "दादा खाओ, दादा खाओ।" देखो, ऐसा है, छोट परिवार है तोहार, और खबरीलाल दुलहिन भले मानुस ही, बनाए तुका घोराए के खवाए पियाए दिए थी। हाँ, ओकरा बाद तू पूरा आजादी से गाँव भर मा घूमत हो भैया, और तोहरे बेर हमका आजादी नहीं है, 72 भार है हमरे खोपड़ी। अभी लइका कुछ पानी पत्ता आवा नहीं लइकवा तोहार? अरे आवत है। अरे हो सकत है कुछ ना लाए हुए। अरे नाही, नाही, ऐसा ना कहो। हाँ, लाया है तौन खवइहैं पियइहैं, काहे ना लइके आवत हो अब। अम्मा, एक काम करो, एक गिलास पानी निकाल दियो और, हाँ, और दे दियो जो मिठई वाला है ना। अच्छा। लेके जाइए, वह कन्नूलाल काका आए हैं, दे दी जाए। ले आओ भैया, कुछ पानी पत्ता ले आओ, इनका पियाई दियो। काका। आवत है। हाँ, लाओ, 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 पानी पी ली तोहार। पानी पियो। हाँ, लियो पानी पियो। लाओ, लाओ, हाँ। खाइ लियो तुहूँ बप्पा, खाइ लियो, खाइ लियो तुहूँ। नाही भैया, अभी हमका कुछो ना दियो, अभी कुछो ना खाबे पीबे। अरे दू जने खाइ लियो यही हो, दू जने खाइ लियो। लियो खाओ, तुहूँ खाओ। अरे पीबे हो तो पनिया ले आवे लड़िकवा, ना पीबो भी। नाही, नाही, हमका पानी ना चाहिए, अभी हम कुछ खाब ना। जाओ तू कपड़ा लत्ता उतारो आपन, जाओ नहाओ धोओ, जाओ, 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 हाँ जाओ, हाँ। यहौ खाइ लियो, काहे ना खाबो? जाइत है हम, चले कनौलाल। आहा, बड़ा बढ़िया मिठाई रही भाई। हाँ, खूब नीक से खावा।